हेलो, जयराम घिसावन भैया, और हो, का हाल बा? अरे पांड़े जी, नमस्कार, नमस्कार। बहुत दिन बाद फोन किहा हो। हाँ हो घिसावन भैया, जनता अहा, घरे दुआरे सब हमहिन का देखे के परत यार। ऐसा ही यार टाइम नहीं मिल पावत है, नहीं चौराहा पे आइत यार, फिर वहीं चाय पानी हुअत, बात बतकही हुअत। अच्छा चला ठीक है हो पांड़े। और बताओ परधनिया कैसे चलती बा? कुछ रुपया उपया कमाया कि ना अबहीं? अरे लुटावन भैया, प्रधानी तो बात ही ना करा यह साइत, एको रुपया यार कमाए नहीं मिलत बा। अरे घिसावन भैया, चुनाव में जितना रुपया खर्चा किहे रहन, जितने मुर्गा दारू पियाए रहन, अबहीं तक जान ल्या ओके एको परसेंट कमाए नहीं। एको यार कुछ जुगाड़ ही नहीं हो पावत बा, कोनो योजना फोजना नहीं आवत बा बड़ी कि बढ़िया आराम से हचक के एक दाम यार निकाल ली पूरा रुपया अपन, ओकरे बाद फिर देखा जाए। अरे पांड़े, सुनेन हो कि तू लेटिंग के पैसा और कॉलोनी वाला यार कुछ आए तो रही। अरे यार घिसावन, तुहू लेटिंग फेटिंग से पूर धरे वाला बा? लाखन रुपया पानी की तरह बहाए रहन। लेटिंग कहाँ 10,000 रुपया का आवत है? हमरे गाँव में को लेटिंग नहीं है, हम कहेन दे दे गाँव वाले सारेन का, नहीं गंधवाई है, पूरे गाँव गंधाए। यही से हम लेटिंग फेटिंग नहीं खाएन, दे देहन गाँव वालेन का। अच्छा, ये सब छोड़ा हो घिसावन, हम फोनवा यही लिए करे रहेन, सुनेन कि यार तोहरे लड़का भवा बा। अरे नाही हो पांड़े, हमरे नहीं भवा बा, हमरे मेहरारू भवा बा लड़का। अरे यार, उहे मतलब, तोहरे भवा बा मतलब तोहरे मेहरारू भवा बा गिधारा, और का? तो हम कहत है कि कुछ पार्टी वार्टी की व्यवस्था किहा कि ना अबहीं, वैसे रूखे सूखे रहे? अरे पांड़े भैया, कहाँ यार पार्टी सार्टी दे पाउब, पैसा के शायद बहुत किल्लत बा हो। अरे सारे, का कहे पैसा किल्लत बा? अरे सारे, हमें पता बा, पूरी खबर बा हमें। 2 बिस्सा खेत सारे बेचे है तू हारी के, नदी किनारे वाला जौन रहा। 50,000 रुपया का सारे नगद ले आ तू, हमें सब पता बा। सारे कहत हा कि पैसा नहीं ना, पार्टी न देबा। सारे पार्टी हमें चाहे नहीं, जाने रहा। अरे भैया, हम तो मजाक करत रहेन हो। तोरी ऐसी तैसी, सारे बनवारी पांड़े मजाक करबा। अरे सारे 420 केस लगवा के अंदर करवा दियो। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अरे भैया, बनवारी काहे रिसियात हो, लाई लिहा पार्टी। हाँ, हमें पार्टी चाहे सारे, नहीं जाने रहा। अरे सुनो तो, ए चुलबुला के पापा। अच्छा रखो घिसावन, फिर बाद में बात करब। अरे ए चुलबुला के पापा, सुनो तो। का मारे मटकी गोहार लगाए है? हम बहिर थोड़ा होइगा ही। 1.5 घंटा चिल्लात है, तोहरे कान में कुछ जात बा आवाज कि नहीं? हैं? अब मटका बरबराबे करबू कि कुछ बोलबू? हैं? अरे चुलबुला के पापा, आज कजरिया तीज है। कजरिया तीजिया? तो हम का करी कजरिया तीजिया? कजरिया तीजिया तो आज हम भूखी रहब, जाने? तो जाए कुछ सर सामान लेके आवा कि नहीं? मटका जब भूखी रहबू, तब का सर सामान ले आई? रहा भूखी, रहा भूखी, के रोकत बा? खाना वाना जौन है हमें दे दे, हम खाई लेब। अरे भूखी पियासी रहब, पूजा पाठ करे के ताई कुछ फल फूल लउबा? ए मटका, तोहरी ताई फल फूल ले आई। चली सेब, संतरा, अंगूर, केला ला के इनका दी, खाए बैठ के आराम से। तब तो बहुत बढ़िया बा, हमहू भूखा रहब, हमहू के ला के दिया फल फूल, हमहू खाई। इस तो हम 12 मास भूखा रही, आराम से फल फूल खाए बैठ के, कौन दिक्कत बा? मटकाऊ भूखी रही है। अरे मटकाऊ, कौन भगवान कहे हैं कि भूखा रहे, फल फूल खा हचक के और बैठा आराम से? कहा भाई, अब सुबेरे सुबेरे हमार दिमाग ना खराब करिया। वही चौपटा हमार मूड चढ़े ना, तो तोहार फलवंशी बिगाड़ दियब। ए मटकाऊ, हमरे ऊपर ज्यादा रौब ना झारी जानी। रामदेव का च्यवनप्राश खात है ये शायद, देही में हमरे ताकत बा खूब। ये सुना, ज्यादा रामदेव के चेला चपाटी ना बने जाने हमरे सामने। एक घूंसा मारब ना, तोहार पूरा च्यवनप्राश बाहर आ जाई। अरे जीजा, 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 आज हमहू कजरिया तीज भूखी है। या देखा, बेन हो आई गई, एनहू भूखी है कजरिया तीज। अरे भैया, आज के मेहरारू जनता नहीं, ये सब भूखी रहे के बस ढकोसला करत है। हाँ, भूखा तो छोड़ दिया, बस खाए खाए बढ़िया नीक नीक फल फूल चाही इनका खाए। वही केरवा, संतरवा, सेब खाए के सब भूखी नाटक करत ही। अरे जीजा, कहत है तो पूजा पाठ के सब सामान ले मंगाई दिया जीजा। का मंगावे के बा? तू कहत या सड़वाइन तो चला जात है। नहीं ते मटका, जवन अकड़ती है। अरे जीजा, तू छोड़ा ई सब, ले आओ सामान हो जाई। अच्छा बतावा, का का लावे के बा? अरे जीजा, उहे सर सिंगार के सामान ले लिहा, फल फूल ले लिहा, धूप बत्ती अगरबत्ती ले लिहा। अच्छा, और कुछ? जवन जवन चीज लावे के होए सब बताइ दिहे ही लागे, नाहीं फिर दोबारा हम जाब ना। अरे जीजा, चौराहा वहीं चला जा, वहीं कह दिया बस कचरिया तीज के पूजा पाठ के सामान चाही, तो सब दे देंगे एक के साथ ही। और चुलबुल के पप्पा, फला फला लाग ना भुलाया, हाँ। नीक नीक देख के सेव संतरा और नारियल ले लिहा और केला ले लिहा, अंगूर ले लिहा। नीक नीक लाया देख के, हाँ, दगान फगान ना रहे। हाँ, हाँ, मटका, तहार तो जियरा वही में लाग बा, सेवई संतरा में। अरे चुलबुल के पप्पा, हम बनी तो ना, भगवान का नीक नीक चढ़ावे तब तो भगवान खुश रहिहैं। हाँ, मटका बहुत चढ़ावा थी, देखा थे हम कैसे पूजा करा थी। चढ़ाए के 1 मिनट नहीं भवा, जाए के उठाए के गपार गपार खाए ले। बाद में कहे कि भगवान कुकुर बिलार मूस बन के आए रहे, खाए लिहिन प्रसाद। मटका एक नंबर के हाही बाई। देवता पितर के कुछ करे लागे, कुछ पूजा पाठ तो सोचे कि कर डारे, तो ये हम इनसे सबर नहीं होत। बरबराए लगे जरूर है। हाँ, हम कुकुर होई ना, हरदम बरबरात हई। अरे जीजा, छोड़ा ये सब, जा जल्दी से सामान वाला आवा। हाँ, अबे पूजा पाठ करे के पड़े बा। ठीक है, जात है फिर। और तो हमार दिमाग ये मटकी खराब कर दे बा। अरे भाई, कजरिया तीज का आवाज, हमार तो खींच निकरी गए। मटका कहत रहे 100-150 में होइ जाए, जा लाया आवा सब सामान। अब भाई, बाजार में गयन तो सार 3400 रुपया का बिल बनाइस। अरे यार, कहत हई हमार तो भट्ठा बैठ गया भाई। अब आज के दिन सारे बनियो खूब महंगा कहे हैं सारे सामान। ए यार, 2 रुपया कपूर सारे 5 रुपया में दिया थे। का बताई भाई, इतना रुपया में तो हमारे एक महीना खर्चा चली जात। फर फूल, सेव संतरा, अरे भाई पूछा ना, आसमान छुअत बा सार। इतना महंगा भाई, इतना महंगा कइ देहे हैं सारे कि भाई देखब का सारे गुनाह बा। आम आदमी फल फूल यार का खाए पाए, फल फूल सूंघे बिना तरस जाए। चली यार, अब का बताई, ससुर बहुत खर्चा होइ गया यार। चल थई अब हमहू आज कजरिया तीज भूखा रहब, हैं? इतना रुपया खूब के हई, फल फूल लाही, चल थई हमहू भूखा रहब। बनवारी पांड़े त बहुतई कमात हैं, महंगाई डाइन खाए जात हैं। बनवारी पांड़े त बहुतई कमात हैं, महंगाई डाइन खाया जात हैं। अरे सड़वाइन, लिया लइ जा हो समनवा, लइ जा हुरा। अरे आइगे चुलबुला पप्पा, फल फूल लाया है, केरा संतरा वंतरा। यह देखत है भैया, देखत है का मेहरारू का? भूखी है मटका, अब खा के दौड़ के चली आई, सेव संतरा दीन का। अरे चुलबुला पप्पा लावा जल्दी, बहुत भूखी है, सब सामान मिल गवा ना? हाँ मटका मिल गया बा, सब सामान। घरान सड़वाइन का आइ गइन बुल्ले धनी निखर के। ले चल झोरा उतार के। खाना फाना आज ना बनाए हमारी ताई, हम भूखा रहब, हम ऐसे संतरा खाब। अरे तू का भूखा रहबा, ये तो मेहरारू भूखी रहत थी कजरिया तीज के। अच्छा मटका, हम मनई ना होई, नहीं अकेला खाए जाना थी सेव संतरा। अच्छा ठीक है, भूखा ना रह तू, तू का भूखा रह रहा तो फिर फल फूल ना ले पे और। हाँ मटका, रही हम तो वही छितरावा बा ना फल फूल कि जा बटोर लाउब एक ट्रक भर के। घरे में बैठ के बस खाए कह दिया, अब चली है और ले आई, और ले आई, रुपया फरा बा हमरे लगे। अच्छा चलो ठीक है, कोनो बात नहीं। करूँ तेरी मैं पूजा तन मन से, मेरे मांग सिंदूर की लाज रहे। करूँ तेरी मैं पूजा तन मन से, मेरे मांग सिंदूर की लाज रहे। मेरे माथे की बिंदिया चमकती रहे, मेरे मांग का सिंदूर चमकता रहे, बिछुए की सदा झनकार रहे, चूड़ियों से भरा मेरा हाथ रहे। हाँ मटका, खाली अपने वही टिकुली चुड़िया बिंदी वही गायू। अरे चुलबुल के पापा, अगवा सुना छे। मेरे मायके में फूले फुलवारी। या देखा मटकवा अब अपने नैहरे पहुँच गई मायके। अरे चुलबुल के पापा, सुनबा अगवा। मेरे मायके में फूले फुलवारी। हाँ मटका, तोहारे मायके में फूले फुलवारी, चाहे हियाँ बनवारी बन जाए भिखारी। ससुराल में जोड़ी अमर रहे, मेरे सिर पे सदा सिरताज रहे। अरे चुलबुला क माई, तनी जल्दी कर रे, पुजवा खतम कर जल्दी। हमरे तो बहुत तेज भूख लाग बा। लाव केरवा वेरवा कहाँ रखे है, लाव खाई। या देखा, या देखा, चला रहे तब तो हुआँ कजरिया तीज के उपवास रखे। अरे भूखा उखा रहब, मर्द के बस के काम नहीं न जाने। जात जात भैया वीडियो के लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पे भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तोने।